चली काकी बोलाइ ली अपने नतिवा का, बहरिया झलुआ पा झूलत है। चली घर का, अब काम धाम परा है। काहे काम धाम परा है? मने दुलहिन यहाँ तो घरा के करिहे ना। हमरे तो हम लड़िकन के लइके पार्क में चली आई थी जब खेलावे, तो हमरे दुलहिन लोग कुल किहे रहा थी। हमें तो वैसे ना करे के रहत है, खाए पिए के सब बर्तन वर्तन धरे इंतजार करत रहा थी कि कब आवे, हम गौधिरके में खाए लेई थी। जानती नहीं यहाँ तो सूर्यास्त से पहिले खाए लेई थी। हम शुरू है कैसे रहन, लेकिन तुमका काहे काम करे के पड़े? अरे काकी, उनके तर तबियत नाहीं ठीक रहत है, सुखवार ही। अब हम कइ लेई थी, घर में शांति बनी रहे और कुछ ना। जाई ना बही, अलगे बात बनावे लगी हैं कि जानबूझ के पार्क में देर तक रुकी रहे, हमार तबियत खराब जानी। जाते काकी। कल्लू, ए बेटवा, आओ चली। दुखी दुखी रहत हू, हमें नाई नीक लागत। केतना चटक चेहरा तोहार रहत रहा, हंसत, गावत, कूदत, खेलत, चलत रहू। जहाँ पहुँचत रहू, महफिल रंगीन होइ जात रही। लेकिन ई 4 साल में जब से तोरे दुलहिन आई, 6 साल में, तब से तू बैठान होइ गऊ। वही भगवान तोहार मर्दो ना रहि गा। मर्दे के दुख आटे काकी, और बेटवा पतोह के कौनो ज्यादा गड़बड़ी नाहीं ना, ठीक है सब, जैसे कटि जाए बुढ़ापा वैसे। अच्छा, हम चलता ही घर का। दादी, तू इतना दुखी काहे का रहत हू? मने घरे मा दुखी रहत हू, चला वही दुइ जने बोलत हैं। पार्क मा आए के खुश रहा करा, स्माइली फेस बनाए के रहा करा, ना तोरे अंदर अंदर बीमारी बन जाए। जे हंसत ना, उ बीमार हो जात है। हम केहू के वजह से ना दुखी रहत भैया, हमार ऐसे आदतिन हो जात है, अब हंसियउबे ना करते। ए दादी, हमसे ई बात ना बतावा, हमें पता है पापा मम्मी तुहका बहुत ज्यादा लड़त हैं, बोलत हैं, वह या तू दुखी रहत हो। कौनो बात ही नहीं ना, बर्दाश्त बहुत करत यहाँ, लेकिन देख लो एक दिन हम ना ये जौन दुर्गत तोहार करत हाँ, यह हमहू करबइन के। हमसे बर्दाश्त ना होत है दादी, हम बहुत गुस्साई थी, लेकिन का करी, अब हम छोट ही। नाहीं बेटवा, तुका कुछ करे के जरूरत नाहीं ना। केहू का जौन करत हाँ करे दा। तू अच्छे से पढ़ाई लिखाई कर, अच्छी नौकरी पाए जा, सेटल हो जा। यह तोरे दादी के सपना है, दादी के सपना हमार लल्ला पूर करिहैं। मम्मी पापा के बात का ध्यान ना देवा करा, काहे के जौन कहत हैं हमका कहत हैं ना, तुका नाहीं कहत हैं। तो तू परेशान ना हो, ठीक है? चला घर का, अब नाहीं देर होए। दादी, तोहरे कहे से हम ई बात नाहीं माने वाला ही। हमें तोहार उदासी बिल्कुल नाहीं पसंद है। और तू देख लियो, हम बहुत जल्दी इनके दुइ जन के जवाब देबे। चला घरे चल तो वही। ना, ना बेटवा, तुका कुछु कहे के जरूरत ना, दादी तोहार खुश रहा थी। जौन तोरे दादाजी ना रह गए, के लिए हम दुखी रही, तोरे मम्मी पापा की वजह से ना रही बेटवा, तू ई सब बात दिमाग पर ना सोच। अरे दादी, हमसे बात ना बनावा, हम सब समझी थी। चला ठीक है, कौनो बात ही नाहीं ना। अब कौनो दिन हमरे सामने कुछ भा, तब देख लियो हम काव करी थी। हाँ, हम ई कहत रहने, हे डार्लिंग, तू रिसिया ना, तहार रिसियाब हमें बर्दाश्त नाहीं होत। कल्हिया ना अकाउंटवा में पैसवा नाहीं रहा, आज आइ गे तनखैया, चला जौन तुहें लेक होए, हम दवाइ देई, हम कुछु मना नाहीं किहे रहने। अरे समझा करा, हमरे सभे मध्यम वर्गीय परिवार ही। हमरे हियाँ बस 1 तारीख से 10-15 तारीख तक के चलत है काम ढंग से, फिर पैसा चुक जात है, तो धीरे धीरे काम चलावे के परत है। अब 1000-2000 राखे रहन, अब कौनो हौके मौके बीमारी हार्ट के होइ जाए, तो कैसे काम चले? यही लिए तुहें हम नाई दिहे पैसा कि जा तू साड़ी खरीद ला। अब आज आइ गए तनखा, चला तू 4000 के, 5000 के जवन खरीदबू तवन खरीद देब। अरे वैसे पैसा बचा रहत रहा, लेकिन तू विश्वास माना, जवन रोड पर जमीन खरीदे ना, ओकरे बाद से खाता में एक्को रुपया रहत नाय। केवल जवन तनख्वाह आवत है, वही से महीना खर्च चलत है। जौन अब तू अंग्रेजी पढ़े लिखे नाई अहा, नाई तुका हम खाता का बैलेंस चेक कराए दी। ना, ना, जाओ तो, जस हमार दिल काल तोड़ देहे रहे, हम बहुत दुखी होइ गए रहेने। हाँ, हमें ना चाहे कुछ भी, जाओ, आपन धरे रहो, ना हम बोलब, ना बलकारब, और ना हम अब घर का टहलिए करब। हाँ, पहिलेन कवन बहुत करत रहन, लेकिन अब और ना करब। हाँ, नहीं तो हम ना जाबे। हाँ, जा अपना ले आवा, जौन तोहे लावे क होए। ए जान, हम तुहें कैसे मनाई, हैं? कहा तोहरा गोड़े गिर परी, कहा तो तोहरे नैहरे तुका लेहे चली, कपड़ा लत्ता तोहका दे दी, फोन नवा खरीदा तो ईएमआई पर देवाई दी, जवन कहा तवन कइ दी, लेकिन तू रिसिया ना, जान ले, तू रिसिया, तू हमार जीव नाय निकरत, और सब करम हमार होइ जात है, करेजा फाट जात है हमार, समझियो कि ना? ये लिए हम यहाँ तोहसे कहबे कि तू ना रिसिया। आखिर एक बात बतावा कि तू तो कमात है 40-50 हजार रुपया महीना का, हियाँ दखिनहा ओखिनहा का आदमी खेत ग्वाड़त है, लेकिन हम का बताई दे, जवन चाहत ही तवन शौक पूर कई लियात ही, आ जवन चाहत ही वह कई डारत ही। हम एक ठो पागल यही है घर में, ये महीना में ले लू, वह महीना में ले लू, ऐसे कह कह के हमार मन राखत है और कुछ नाय करते। हम तुहका कैसे दिखाई देई, कैसे समझाई देई, हमरे नाई समझ में आवत है। कौनो बात ही नाई ना, आगे से ऐसा ना करब। कर्जा काढ़ लेब, नाई बनिया खियाँ से तोहें उधार देवाई देब, लेकिन जवन चीज कहबू तवन हम तोहें देवउबे। चला लेकिन अब। ले, आइ गई तोहर महतारा। ई का हवा अम्मा, काहे का आयु? हम दुइ जने जब कौनो पर्सनल बात करत रही थे। हाँ। अरे, सुने आवा थी, हम जब दुखी रही थी ना, तो इनका मजा आवा था, मजा, मजा लिया आवा थी। 100 बार समझाए देन यह बुढ़िया का कि शांति से रहा कर घर मा, लेकिन बिना झगड़ा लगवाए नाय मानती। ऐसे न होए काल परम से चिड़िया उनके मन के साड़ी नाय दवाए पाएन। अब कौनो मेर उनका हम मनाई के पटरी पे लावत रहन अपने डार्लिंग का, आइ गई बीचे मा। अब इनका देख के उनका मुँह और चढ़ि गा। अब उनका ई लागत है कि ये झगड़ा लगावे बिना आवत ही। ए बेटवा, ऐसा ना कहा, हम कौनो झगड़ा लगावे ना आएन। अरे, दुलहिन बहुत बरवे बैठी ही, त खाना पानी का कुछ बताई ना काऊ बने। जात रहे खाब बनवे, तो हम सोचे लाओ बताई दे का बने, अब्बे बनाई देबे। मन के ना रहे तब रिसियाई जइहें। हाँ, यही लिए हम परेशान होइ गए। आशा लखत लखत तब आए हैं। हम कौनो बात ना सुने आए हैं, ना हमें कौनो झगड़ा लड़ाई में खुशी मिलत है। ई सब बात तोहरे सब काहे सोचत है? ई गलत बात है। हम महतारी यही, हम ऐस काहे करबे अपने घर के बेटवा पतोह के बीचे में? ना, तोहका कई बार समझाए दे कि हम दुइ जने अगर बैठा रही, बोलत बतलात रही, तो हुआँ ना आवा करा अम्मा। जब भी तू आ जातू, तब ये एक दिन पहिले से अगर रिसियान रहती, तो दुइ दिन बाद तक और रिसियाए जाती। हम परेशान होइ चुका ही महतारी हो यह चीज से, यह लिए ना आवा करा। बहुत अच्छे समझाइ देत ही, आगे से ऐसे गलती ना किहू। हम तो अस कुछ ना सोचित बेटवा, लेकिन अगर तोहरे सबके ऐसी सोच है तो हम ना आउबे। टाइम टाइम से हमें ई बताइ देवा करें कि का बने। अबे ना बने, अबे तब नहीं ठीक रहते। बहुत कुछ सुनावत ही, लड़ाई झगड़ा मारपीट, हमें अब नहीं बर्दाश्त होता है। हाँ, हम बताए देइत ही, हमें पहिले बताए के तब आवा करें, दुआरे बैठा करें। ए बूढ़ा, तू का सोचा थू? एका हम भली भांत जानी थी, हमें ना सिखावे आवा कि तू का सोचा थू। हम तुहें कई बार अपने दुइयन के झगड़ा में मुस्कुरात देखे ही, मुस्कियाए मुस्कियाए के चली जात हू नीचे मुड़ी कइके। का करा, हमरे तेजाई के आगे तोहार कस बस ना चलते, ये लिए तू बर्दाश्त करती है। अब खड़ी खड़ी मुँह ना ताका, जा हियाँ से और आलू मटर के सब्जी, जवन सफल मटर लाए हैं, खूब बढ़िया तीत तीत बनायु, और तनी पातर रहे ना, बहुत गाढ़ ना किहू, और चटकदार सब्जी और चाउर, चटनी आम्या के, और रोटी और दाल बनाए लिहू। रही बात मीठा मा, तो सेवई धरी है वहीं, तनी सेवई बनाए दिहू। चाह पहिले लाए के दई जा, तब जा। जात ही बनाए देबे चाह, दई देबे, लेकिन हमें गलत न समझत जा। हमें एक रोटी एक धोती के मतलब बा, हम एक रोटी एक धोती खावा चाहित ही बस। हम ई ना चाहित कि हमार बेटवा पतोह लड़े। अगर तू सब ऐसे हमरे ऊपर गलत गलत इल्जाम लगउबे, गलत गलत कहबे, तो हमें बर्दाश्त ना होए। तो केतना एक रोटी एक धोती से मतलब राखा थू, ओका हम बहुत अच्छे से जानी थी, ठीक? अगर बर्दाश्त ना होत है, तो चली जा कहूँ। हाँ, हाँ, चली जा, जहाँ पार होत हो, चली जा, चली जा ना। कहाँ चली जाबे? एक बात बतावा, नैहर मा माई बाप ना है कि राख लेंगे? भाई भौजाई से इतना वास्ता ना रह गया है। गाँव मा कहूँ अलगे होई के रहबे, तो चार पैसा के बिना आजकल नाय गुजारा होत। मान ला राशन कोटा से खाए लेबे या केहू खेत में मेहनत मजूरी कई के ले लेबे, तो चार पैसा रहे के चाही। अरे बेटवा, तू का हम अपने करेजे से लगाए के पालेन, आज तो छोड़ियो ना पउबे ना। जस हमरे ऊपर दबाव बनावत जात है, बहुत दिन कहत गए, "कहूँ चली जा, कहूँ चली जा।" आजो कहत हा, भला हम ये घर का बनाएन, सजाएन, संवारेन, आज हमार बुढ़ापा आइगा, तो हम तोरे सबके ऊपर बोझ होइ गए। चौका, बर्तन, खाना, दाना हम कुल करी थी, कपड़ा, लत्ता, हैं, ओकर बावजूदो कहत है कि तोहार कुछ ना है, जाए चली जा, केहन कावा, कहाँ चली जाई बतावा? अरे, गउँवा में टहर टहरे थोर बदनामी कराए है, जौन अलगाई के अलगे रहि के भी बदनामी करइबू। ए, तनिको इज्जत बनाई देत हू? एक पैसा की इज्जत इस गाँव में रहे ना देहे है। सब गाँव के एक एक सदस्य जानत है कि ललका के बूढ़ा खा बनावत ही, पानी बनावत ही, हेन करत तेन। अरे हाटी बीमारी यही तो करबू ना। अब रोज हमार तबीयत ही नहीं ठीक रहत, जब तार तबीयत ठीक रहत तब करी थी। हाँ, तो करत यहाँ और चारों ओर गाए हैं, एका बदनामिया कराए हैं। अलगाए के हियाँ रहे के जरूरत नाई ना, कहूँ चली जा, दूर चली जा कहूँ। हियाँ कहि देबे कहूँ गई बूढ़ भराए के मरि गई, कहूँ नहाने धोने गए रही वहीं डूबी मरी। लेकिन हियाँ हमरे छाती पा अलगे रह के ज्यादा हमदर्दी गाँव वालन से लेके जरूरत ही नाई ना, और हमार बदनामी करावे के जरूरत ही नाई। ए बेटवा, हम कौनो पढ़ी लिखी हई कि कहूँ चली जाब रह लेब? और रही बात गाँव में, हम चौखटा पारे नाई करी। दुआरे दुलहिन बैठी रहत, हम अंगना में आपन काम कइके वहीं ओसारे में पहुड़े रही थी। कहे यहाँ कोई घरे ना जावा करा, हम कोई घरे ना जाई। अपुआ जात ही सबके घरे बलउआ करे और बोले बतलाए। हम केहू से कुछ कहा जात ही? घरे जे आवत है, वो आँखी देख के जात है कि के करत है, के बैठा है, तो अपने बात बनावत होइहैं। हम कसम खा सकी थी हमार पूत, हम कोई से दुलहिन के बुराई नाई कहे। अच्छा जा, खा बनावा और चाह ना बनायू। अतरी देर हियाँ बवाल खड़ा कइ दियो। हम जात है अपने डार्लिंग का लइके साड़ी लावे उनके मन के, और खरीदारी कइके लौटब देर से। तो आपन और कल्लुआ के खा बनाई लियो, हो सकत है हम अपने डार्लिंग का वहीं खवाई के ले आई होटल पर। हाँ, अब ध्यान रहे, दाल या सब्जी अतने बने कि बचे ना। कूड़ेदान में हमरे मर्दे कमाई इतनी फालतू ना है कि ओका बहावा। हियाँ खाँस के ना देखावा। मुँहे पा ना ओनही के खाँसा ना हमरे, हमरे सबके खाँसी भइ जाए। कल्लुआ से तनी दूरे रहा करा। खाँस के ना देखावा, तोहार तबीयत खराब ही। जितनी तबीयत तोहार खराब ही ना, उतना हम बहुत अच्छे से जानी थी कितना खराब ही। दादी, दवाई पी ले खाँसी के, आराम से पड़ जाए तुका। चला। ए बेटवा, खाँसी के दवाई चुकी गया है, परवे चुकी गया है। हाँ, अब ना है बाप, का पी ले। खाँसी के दवाई चुकी गई? अतनी बड़ी बोतल तू 15 दिन में पी डारी हो? एक शीशी दवाई? हाँ, का जानी कहाँ के दम पकड़े रहत है बूढ़ा टूढ़ा का। न जानी कितनी दवाई करावत, यही के इलाज करावत है, तब गाँव वाली थुका थी भतार काटिन कि बुढ़िया के दवाई ना मंगौती। कितना दवाई हम मंगाई चुकी यही इनके। हैं, अब दवाई वाई ना है, जा तुलसी के पाती खोंट के वही के चाह बनाए के लौंग इलायची डाल के काढ़ा बनाए के पी ले। अब कौनो खांसी के दवाई वाई ना है। अब जा, अब काहे खड़ी हा? हम दू जने बाजार जाबे, कुछ बात कइके तब जाबे। जब पापा बाजार जाता है तो दादी के खांसी के दवाई लेके आया। इतना फालतू पैसा ना है खांसी के दवाई का, समझा? अबहीं मंगाए रहे न पिछले महीना में, कुल घटक लिही, कवनो वह अमृत आटे, एक एक बूंद पिए के रहा कि ओका ऐसे पी ले के रहा। हाँ बेटवा, पैसा नाय ना, नाय, ले आई तोहरे दादी के दवाई। पैसा नाय है, तब मम्मी का लेहे बाजार काहे का जात हा, जब तोहरे पैसा नाय ना? काल से वह 5000 के साड़ी खातिर रिसियान है, तो तू उनका साड़ी देवावे खातिर मनावत हा, लेके जात हा, और 50 रुपया के दादी के खांसी के दवाई के पैसा नाय है। अबे तनखैया कल्हिए त तोहरे आए है 1 तारीखिया का, आजे चुकी गा कुल, हैं? ए कल्लुआ, आराम से रहे, लड़िका है, लड़िका कस बोले, बाप का हिसाब लेबे तू, हैं? पेहटा भर का यहाँ मारब ना दुई हाथ, तो उल्टी जाबे। बाप का हिसाब देबे तू का, जतरा तू बाप का हिसाब ले बाझा है। तोहर औकात कैसे है कि बाप का हिसाब लेत है? हिसाब हम नाय मांगत ही, लेकिन जवन कहत हैं कि पैसवा नाय है। 100 बात का एक बात, अगर तुहें 5000 के साड़ी देवावत है तो दादी खातिर 100 रुपया के खांसी के दवाई लाए सकत हैं, हम ई कहत ही। ए बेटवा, अपने औकात मा रह के बात करा। हम तोहार बाप ही और वह तोहार महतारी तोहका इंग्लिश मीडियम स्कूल मा पढ़ावत ही, अतरा अतरा फीस देत ही, अच्छा ट्यूशन लगाए ही, तो हम ई अनुशासनहीनता देखे खातिर नाई पढ़ावत लिखावत ही तुहें। समझ्या कि ना समझ्या? आ तमीज मा रह के बात करा करा, और तमीज में रह के हमसे नजर मिलावा करा, नहीं तो बहुत बुरा होए। चुप रहा कल्लू, चुप रहा, नहीं तो और रिसिया जइहें। अब काहे चुप करावत यहाँ? अबे तक मेहरारू मर्दे में झगड़ा बझाए रहो, अब महतारी बेटवा, बाप में बझाए दियो। हम तो इनसे सीधे कही थी, यह बुढ़िया का लइ जा वृद्धा आश्रम छोड़ि आवा। वृद्धा आश्रम में ही रहे, एक अकल ठिकाने लाग जाए और हमरे घर में सुख शांति हो जाए, ना हमार मर्दे से लड़ाई होए और ना हमार बेटवा बिगड़े। अब तो ई हमार आल औलाद बिगाड़े लाग गया। हम अपने मर्दे से हारी यही, ए बुढ़िया का लइ जाए के वृद्धा आश्रम में ना छोड़ि अउते हैं। हमरा अब यह इच्छा है कि महतारी का अब हम वृद्धा आश्रम में छोड़ दी, ना ये चैन से जियत ही और ना जिए देत ही। कभो हमार मेहरारू इनके जाती रिसियान रहत है, आज हमार लड़का जबान लड़ावे लाग, ओका इंग्लिश मीडियम में पढ़ावत ही तो जबान लड़ावे खातिर अतरा संस्कार ये हमें लागत है। सही कहत हमार मेहररुआ, अकेले में हमरे लड़कवा का सिखावत ही। ए हमार बेटवा, और इल्जाम ना लगावा, नहीं हमार हार्ट फेल हो जाए। हम कुछ ना कही, हम ना कल्लू से कुछ कही, ना तोरे मेहरारू मर्दे के बीच में कुछ बोली, हमरे ऊपर और इल्जाम ना लगावा। रही बात वृद्धा आश्रम के, तो हम चली जाब अपुए, तू का करे कष्ट करबे, तू मेहरारू के लेके बाजार जा, हम चली जाब। चली ना जा तू, के तोका रोकत है, के मुहान है, के धधान है? हम अपन आल औलाद बिगड़वाउबे? कल का तोहारी झगड़ा लड़ाई सीखे, हम अपने बच्चा के इतना अच्छे स्कूल में पढ़ात लिखावत हई। हाँ, चली जाबे हम। ए दादी, तू कहूँ ना जाबू, तू यहीं रहबू, यहीं घर में रहबू। जहाँ जाए क होए, ये दू जने जाए। ई घर हमरे बाबा के बनावा है, तोहरे आदमी के बनावा है। जब इनके इतना अधिकार इनके मर्द पा है, तो तोहार का बिल्कुल अधिकार नहीं ना? खेती बाड़ी अबे आधी तोहरे नामे है, तू बटैया दे दू, अपने घर में रहो, तुम्हें कहूँ जाए का जरूरत ही नहीं ना। जइहें तो ये सब जइहें। और अगर हमरे दादी का ये सब वृद्धा आश्रम खुद छोड़ के आए, तो हम एक बात बताए देते ही कि हम जौन पुलिस कंप्लेन करब, करबे करबे। दूसरे, हम अपने जवानी में कसम खात ही, जब हमार बियाह गवन हो जाए, इनका दोनों जन का वृद्धाश्रम छोड़ के आउबे। अरे, अरे, कल्लू बेटा, हियाँ आओ, हियाँ आओ। तोहरे दादी का कोई कहूँ ना भेजत है, तोहार दादी यही घर में रही है। और आज के बाद खाना पानी हम बनाए के देबे तोहरे दादी का। हाँ, हाँ, तू ना परेशान हुआ, हम तोहरे दादी का कहूँ ना जाए देब। हमार बेटवा बहुत दादी का प्यार करत है ना। आज से हम तोहरे दादी के तेल लगौबे, बार बांधबे, खाना बनाए खौबे, कपड़ा लत्ता छांटबे, ठीक है ना? तू आवा। हाँ बेटा, तू परेशान ना हो। देखा, तोहार मम्मी अपन मान ली गलती ना, अब कौनो बात ही ना है ना। अब मम्मी का साड़ी देवावे ना जाबे, तोहरे दादी के पहले दवाई लाई के दे देबे, तब जाबे। अब तू खुश हो जा, जा खुश होई के खेला। और तोहार दादी अब दुआरे बैठी है, तोहार मम्मी घर में काम करी है। हम आज कहूँ ना खेले जाबे। हमें अब डर सतावे लागा, तू सब हमरे दादी साथे कुछ भी कह सका था। हम अपने दादी के साथे अब सोब, दादी के थाली में खाब और दादी के साथे स्कूल जाब। अब बिना दादी के हम एक कदम ना रखब। और नाही तो अगर हमरे दादी का कुछ भा, तो हम पूरे गांव में चिल्ला चिल्ला के कहबे कि हमरे दादी के साथे यही दू जने गलत कहे हैं और केहू ना करी से। और रही बात, पापा एक बात अच्छे से सुन ल्या कि अगर दादी के साथे मम्मी और तू अच्छा व्यवहार करब्या, तबे हम भविष्य में तोरे साथे अच्छा व्यवहार करब, नहीं तो कभो न करब। देखत हाँ भैया लोग, कभो भी माता पिता के अगर आप अपने लड़कन के सामने या आप वैसे न अपमान करिहें और लड़कन के जानकारी में करिहें या आप अपमान करे के आदत आपन बनाए लेइहैं, तो आपो के साथे ऐसे घटना घट सकत है। हम तू अगर अपने माता पिता का सम्मान करबे, तबे हमें तुहें आगे भविष्य में सम्मान मिले। यह वीडियो से यह शिक्षा मिलत। वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर करब ना भूलिए।